ए काका! अरे? अरे काका, मोबाइल में रिचार्ज नाहीं रहा, पैसे देते, रिचार्ज कराइ ली। तोहका कहे रहे खेत जोतावे, खेत जोताया है? रिचार्ज करावे बिना मोबाइल है, ए काका। काका, मोबाइल में पैसा नाहीं, फोन कहाँ लगाई, प्रधान पता नाहीं कहाँ घूमत है रे। पैसा नाहीं हमरे लगे, पैसा आने आई है बड़ा ताव से। काम है, बेकार काम करता है, ये नहीं, पैसा लेता है। जय से भाग। ठीक काका, जिंदा। सराऊ ने के आई है, ए काका, पैसा जाइए, पैसा ले आई है, थोड़ा इसमें लेके। गेहूं, चना, मटर, सरसों बिकाऊ बा हो। अरे काका, गेहूं, चना, मटर बिकाऊ बाटे। ए काका, का जनी कहाँ चला गएन, बोलाई हमका सबेरवाई सबेरवाई। बाटा हो काका? अरे सेठ आवा राजू, कब से सबेरे सासन लखात ही तोहार हम। अरे बोलावत बाटी, एके तोरी है कुकुर रहते बड़ा कटहा बाटी, बहुत डेराई थे। हाँ भैया, कटहा तो बाऊ। तब भाई वही चिल्लात बाटी कि कम से कम केहू बोलाइ लेत, हम चला आइत। नाहीं तब उचार ले, अन्ना से 1000-2000 दवाई ले गे। अच्छा, काटे सुनाए? नाहीं देखान, नाहीं डेरात है, काऊ करी? जनता ही है, ओका कुछ हेरे के तो बा नाहीं, बस मुँह बाय चबाई ले। भाई, जानवर है ना, का भरोसा? आए तो गेहूं वहूं बा बिकाऊ बोलाया है तो। भैया, आई है तो रेट भाव कुछ करबा? काऊ बाटे तोरी? गोहूं भैया बा हमरे पास। देखा, हमरी इहाँ रेट जौन बा, दुई ठौर चलत बा। एक 2350 रुपये लेत बाटी, जवन नंबर 1 गेहूं होए। हाँ। और तनी ओसे जवन कमजोर होए, ओकर 2250 रुपये। अच्छा। हाँ। कहो राजू, हाँ, पान बाबा में एक जने सेठ खरीदत रहे ना, वो तो 2650 लेत रहे। हाँ, तो वही जवन है, तोका गेहूं आज ले जाई, पैसे देही 6 महीने बाद, और हम तुरंत नगद पैसे देई थे। ले दे वाली बात करा, देखा, जाना? अगर 6 महीने के उधारा देइ तो बतावा, हम तोका 2850 देई। नहीं भैया, उधार उधार तो ना देबे। हाँ। हाँ, काहे से हमका धान लगावे के बाटे, हमका पैसे के बा जरूरत, अब खाद माटी कहाँ से आए? ठीक है, तो दे दे, 2350 रुपये लागे, ओसे एक पैसे ज्यादा ना लागे। अरे कुछ तो बढ़ावा। पहले गेहूं देखावा। चला। हम कहाँ चली जाए, कि लउबा देखाउबा? ये बैठे बैठे देखबा तू? अरे तो गेहुआ लइके अउबा, बहरवा निकलबा तब तौलब की। अरे सरवा, गेहुआ का होइ गया? तीन बोरा गोहूं धरे रहे, कुल का भा गोहूं है ऐसे? हाँ? ए सोचना! का भा काका? ए, गोहुआ का भा? हाँ काका, तीनों तो रहा ही बोरवा गेहुआ। तीनों रहा, भा तो का भा रे? ओ काका, हमरे समझ में आइ गे काका, ये देखा था ना काका? हाँ। या देखा, कुल चूहा काट के बिली में के उठाइ लइ गए। और कुल साल भर के स्टॉक मार ले हैं, कुल खतम होइ गया, चूहा उठाइ लइ गए। चूहा उठाइ लइ गए? हाँ काका, ये तो उन्हें जना मेहरबानी रहे, बोरवा छोड़ देन काका, नहीं बोरवा उठाइ लइ जात। अरे हे पिलुआ, अरे सारा ई है यार। का रे, तीन बोरा गोहूं रहा, गोहुआ का होइ गया? हम ना जानी। ना जानता? नहीं। का रे, तै यही घरे रहा तो तै ना जानते? नहीं। का रे, सेठवा के बुलाए है, अब है काव देबै हम? हम ना जानी था। अरे बाप रे बाप, अब है मार बेइज्जती होए। एक तो बेचारा आए आज केतना दिन से बुलाए रहे हैं। का बुलावत रहे? अरे ये गोहुआ जौन तीन बोरा गोहूं रहा, का भा गोहुआ ई? हाँ? हमसे का पूछत है? तब कैसे पूछी? अरे काका, हमसे का करब यार गेहुआ? काका, तू हमरे से ऊपर पिल्लू कहा थे, हमरे ऊपर शंका करते हैं, बतावा, हम बेचब? का देई? फोनवा। फोनवा ना मिले, रिचार्ज ना, जा, तू हट जा। जा। कैसे मोबाइल मांगत है रे? हाँ? पिक्चर देखो। पिक्चर देखबे? हाँ। का रे, ओमे रिचार्ज रहबे ना किया, तो कैसे पिक्चर देखबे तै? बात है। हाँ, काका, ये बतिया हम कहा थे, रिचार्ज ना भी, ना से मोबाइल में जिद्दी पड़ा बाटे। अच्छा, एकर मतलब घोड़ा के सारे तू गोहूँ कुल बेच लिया, भराई लिया, नेट आउ कहत हा कि नाही काका, नाही काका, आ सेठवा बलाए ही ओका गोहूँ दे भी दे। का रे, कहाँ देई हम ओका गोहूँ? काका फुआ कसम हम मोबाइल ना रिचार्ज कराए है। तो हमरे सामने कसम जिन खे, समझे? अब ये है, तू राजू पिल्लू यार, तोरे ऊपर शंका बा हमका। ना, हम रिचार्ज ना कराए काका, पिल्लू झूठे हमका फंसावत है। नहीं, चलावत रहे। आय? चलावत रहे। चलावत रहे ना? हाँ। रिचार्ज बा ना ओमे? हाँ। एकर मतलब है कि हमार गोहूँ चोराए कुल। का रे, कहाँ बेचे? नहीं काका, गेहूं ना, हम कमाए के गए पल्लेदारी के, तब 250 रुपये कमा के रिचार्ज कराए है, गेहूं हम का बेचब? अरे बाप रे बाप, कैसे का करी? अब सेठवा के बोलाए है, कहाँ से देब ओका हम सेठवा के? हम और जो काले चूहा उठा ले कुल गेहूं। अरे सरवा, चूहा उठा ले, चूहा, तीन बोरा गेहूं चूहा उठा ले जा घोड़ा के सारे। हाँ? अरे, उन्होंने बरात रात वहीं होई, शादी ब्याह पर होई तब काका। अरे सारे, कई बड़ा बड़को होई के जब तहीं गोहूँ चाउर बेचत है, ई तो छोटवार में तोर देखी देखा, ये करे सारे, यही लागे तई घरे से। काका, तू हमरे ऊपर शंका करता है, लेकिन हम बेचे ना आए हैं, ठीक जात है। अच्छा, जे सारे भाग गए ऐसे, हाँ। जे। हाँ, ठीक बा, ना आए। आज के बाद देखा जिन तेरा सराव लेके। ठीक बा। हाँ, जे ऐसे। अरे भैया, उबा हो। आवत है भैया, आवत है। कितना देर तक बैठब हम तोहार आशा लगा? अरे दूसरे सेठ। दुआरे जाए बा कि नहीं आए? अरे बोरवा खोल के देखत रहे। अरे का मसूरत लाग बा, का देखत रहा? देखा है, ये है गेहूं, देख ले, सैंपल देख ले। गेहुआ त राजू तोहार बड़ा मरजुआन में देखा था, पातर पातर बा। अरे राजू, नहीं के एसिड बढ़िया गेहूं हमरे गाँव में केहू के ना आइने, समझा? एकर ना 2150 रुपये लागे। ए सेठ, 3500 रुपये कुंटल से कम न देबे हम। 3500? और का? पगला उगला गया का? देखा, पान बाबा से सेठ आवत हैं, 3500 रुपये में खरीदत हन वो। हमका रेट बताइ गया है नो। अब भाई कहा 2800 रुपये में, अब भाई कहता 3500 रुपये में। 2800 रुपये में सेठ हमार पड़वरे ओड़वरे न, समझा? अब भाई तोहरे मुँह कैसे पान बाबा के सेठ आवत रहे ना, 2800 रुपये में देते हैं। अरे सेठ जब कहे रहे तब कहे रहे, जाना, लेकिन गेहुआ देख के हम कहा था, देख ले पहले गेहुआ तो देख ले। अरे हम भांग खाए है, तू भांग खाए है राजू? कहो राजू, नहीं के इतना मेहनत से कमाई थे हम, और आए के तू सुबह तुरंत ही कहा था कि नहीं भैया, इतना ना, इतना रेट, पहले एक देखा, 3500 रुपया देखो भैया, दौलत आई ना जा। भैया, ऐसे करबा चाहे तोरे दुआरे आए ना। ए भैया। पहले राजू बता दिए होता। सामान हमार सही रहे, तो तोही किने 52 ठे सेठ है ही, समझा? और हमरा लगे पैसा रहे ना, तोरी में बहुत जने मिली। अच्छा, जा, जा खरीद भैया, जे तोहका देखो 28 रुपये में। देबै करी राजू। जा, जा, जा। 2800 ना, 2100 रुपया में। जा भैया जा, 2100 रुपया जा खरीदे, हमका पता ना खात बा, हम दे ही ना पाउब तोहका। जौन हमारा खजवा करा 2 घंटा बैठा के। अरे खजवा करा का करी के, एकर मतलब हम फ्री में तोहका दे देई? अरे फ्री में नहीं मांगते, पैसे देता ही ना, जितना वाजिब हो उतना ही लेबा। देखा भैया, रेट कम ना होए। रेट न कम हो, 2 घंटा जौन बैठवाए है खजवा के, ओकर के भरी? अब लेका होई कतौ जौन तौलाए होई 4-6 कुंटल। राजू नहीं के एक भेली गुड़ खाए ले गया, चार लोटा पानी पिए, फ्री में आवत का उ? हाँ? अरे राजू कब किया है राजू? ए भगवान का बताई राजू, बड़ा झूठना है। कहो राजू, हम झूठना है? और क्या? यस बाटा भाई बना रहा। अब आज के बाद ना कितना इमरजेंसी रहे, कितना तोहरे लाख के काम पड़ा रहे, ला लिहे 1 रुपया, बताई। अच्छा जा, हमार ना पर्दा खाद न देबै, जा। और सेठवा सार इतना बेइज्जती के हमार लड़किया सार अगर गड़बड़ न के होत है, तो सेठवा हमका ऐसन कहबे नहीं करता है। अब जरूरत पड़े, कहाँ से पैसे आए? हारे गाड़े बेचारा आज देत रहा हूँ, आय? ये सारे नहीं के हमार नाक काट ले ही।